आवे दियो तो बताई एक एक जन का हम। गोरी रे। का हो बप्पा, ऐसे का करत हो बैठा? का करे बाबू, बैठा हन तनी ऐसे घाम लागत रहा हो। अरे तो और ऐसे घुसका लेते हो, घमवा खटिवा कइ लेते हो। और चाय पानी होइगा नाहीं भाई? चाय पानी कवन हाल बताई बाबू, अम्मा तोहरे रही तब्बे हमें समय सब सामान मिलत रहा। और काहे, जब से पतोहिया आई तब से नाहीं पावत हो? अब तू का घरे रहो तो जान पाओ बाबू, खाना मांग ले तो घुरुक के बोलत ही, ठीक है ना, टाइम से खाना दिए, दवाई लाए घरे धई देत हो, उसे जो एक टिकिया दवाई मांग ले तो कहियो तू का जहरवे दे दिया। तब बताओ का करी भैया, अब हमहू कोनो मेर के बप्पा झेली थे। अब झेलो बाबू, का करे, सब किस्मत के बात है हमरे। अच्छा, एक बात बताओ, कुल बात छोड़ो, ये तो होए के घरेलू बात। जहाँ एकर जलेबिया के मतलब बतिया चितिया चलत रहा, वैसे फोन वोन आवा, कुछ जान पायो, हाल खबर मिला कि नहीं? हाँ, हाल खबर बाबू मिला रहा, तो कहत रहे कि कार्ड वार्ड छपवाए लियो और 300-400 बरतिहा आई। अरे चलो ठीक है, कौनो मेर तो व्यवस्था होबे करी, पर्ची आई गवा रहा, गन्नवा छोलावे के रहा, वो कुल कौन मेर होई? अरे तो गाँव गढ़ी में पूरे हल्ला कइ दियो ना, तनी भर गियड़ है, कौनो वो थोड़ी है भैया, गन्ना हमार की बेकार है, वो छोल ले है सबे। तो अभी मतलब चाय पानी नाहीं आवा, नाश्ता वास्ता तो है? कुछ नाहीं दिन भैया, गोहराए ना दुई जबान के, चावल ले आओ, कुछ बोलबे ना किन तो हम चल आयन बाबू हियाँ। ठीक है, बैठो, हम जाई थे देखे थे का करत ही। ठीक है, देखो बाबू, देखबे करबो और का कह सकत हो बाबू। आज ये खाना मांग लिया तो एके करनी बनाए दिया। आवे दियो तो बताई एक एक जन का हम। का होई गए हो बड़बड़ात? कुछ नहीं होई गए। कुछ ना होई गए? हाँ। तो झल्लान काहे रे? कहे ना झल्लान नहीं। का बात है, का बताओ, खाना पीना बना है? नहीं, खाना नहीं बना, हमार पायल टूट है। पायल टूट है तो हमारे यार झल्लाए वाली कौन बात थी? काहे नहीं झल्लाए वाली बात है? अरे दुइ रोज रुको यार, जोड़वाए देबे का, धरो सरिच के। तू ही धरे रहो, हम ना धरा। अरे हमसे हेराई जाई भैया, वैसे जानत हो कि घर मा काम ठना बाटे, कहूँ हर बार गिर गिराई गवा तब। तीन रोज से एक पायल पहले घूमी थे, तुम्हें कुछ दिखाई है? तब बताओ, हम तोहार पायल देखी कि घर का काम देखी भाई, हमें एका बताई दो यार। बप्पा बिटिया में बाझा रहा है, तू बहिन में बाझा रहा है। तब तोहरे माय बाझा है ना? नहीं बाझा रहा। हम सब नैहरे कपड़ा पहिरी थे, को साड़ी लाई दिहो। अरे भगवान लाई देबे, अभी पूरी जिंदगी परी है तोहे पहरे ओढ़े खातिर, एक ठो काम ठना ओकर निपट जाए दियो। नहीं तो लाई ना देबो, हम ही लागे पायल खरीद के देबो तो काम करब। मतलब नवा खरीद के देबे तब काम करबो? हाँ। ई कौन बात होय भाई, ऐसा घर कुरिया चली? तो खाना वाना ना मांगे। हे बप्पा। का हो? उठो मर्दे, तुहूँ पता नहीं का पसर जात हो हरदम। आलस लाग जात है हो। कहा थी कि पायल टूट गवा, जब तक पायल नवा लायक ना देबो, जब तक खाना पीना भूल जाओ। अरे, एक हमरन के जमाने में मेहरारू रही, तोहार महतारी रही, बताओ, 14-14, 15-15 साल तक उनके पायल एक ठो टूटत नाहीं रहा कि ओकर जोड़वावे के काम लागे। अरे तो बदलवावे के फरमाइश धई दीन बाबू। तो कौन मेर के होई बताओ, कहती जब तक पइलिया ना आई, जब तक खाना पीना ना पइबो। खाना पीना ना पइबो? अरे हम बिटिया के बियाह ठाने हन बाबू। कहेन, कहेन कि बियाह निपुक जाए दियो, ओकरे बादी में यह जौन है तोहे पायल लाई देबे। तब कहते भैया नैहरे के साड़ी हम पहिरे हन, जब अक्को साड़ी ना तोहरे लायक दियो, ना पायल टूट गवा ओका ध्यान दियो। एक्को साड़ी ना लायक दियो। मने ई बताओ, अबहीं वही दिना तू लइके आयो रहा कुल उ झोरवा में धइ के, कहत रहो कि कपड़ा लत्ता हुआ ओके, तब ओकर सड़िए ना मिलत है हो। अच्छा ठीक है, चला जाओ नाश्ता वास्ता कर आयो, ठीक है, भूखे ना पड़ा रहो ऐसे, ओकरे सहारे ना रहो, तो साफ साफ कह दी से कि जब तक पायल ना नवा लायक देबो, जब तक खाना पीना हम ना बनाई, लेकिन अब संझा का आई तब हम बताई नहीं कहे हम। ठीक है, जा बाबू, चला जा, अब हमहूँ अब रेंगत रांगत। ठीक। बहुत बुरी हाल है बाबू, घर के स्थिति लागत है बहुत खराब रही। एक ठो बिटिया मूड़े पे यहाँ खाली बवाल ही नहीं चला जाए घर द्वार छोड़ के। चली चाय वाय पी ली, वैसे प्रधान बाबू से मिल लिए, फरमवा भरवा दिया। हाँ, कहीं ना तो मिल ली उन्हों से। खाना वाना तो बना देखाता ना, चूल्हा नहीं बरा है। चली पूछी भाभी से। भाभी, हो भाभी, कहाँ रह गई हूँ? का हो? खाना दे दे, भूख लाग हमरी। तोरे बाप का ठेका लिहा हन कि हम ही बनाई ओली लाई घरा भरे गई हन? का इतना भड़की रहत हो हमेशा? तू दुनिया भर के परपंच ना करो, तू खाली गोलमाल है भाई, सब गोलमाल है। जाए तुम भैया से बताए थे की रहो। जा, चाहे भैया से बताओ, चाहे बप्पा से बताओ, हम कोई नहीं डराए तो रहे थे। जान पायो? ना बप्पा देखात है, ना भैया देखात है। केउ है ना, कैसे बताई? ला तो कहीं बैठी थन। बप्पा अइहैं ना, जौले हम जाब नाई। आई कहाँ रहि गए प्रधान, सुबेरवे से इनका हम खेत रखाई थे, साँड़ बहल्ला बताओ, अबहीं तक ये लौटे ना, हमें बैठा गया। कितना टाइम लागत यह है। काका, बड़ी ठंडी है हो। ठंडी बाबू हमरेउ लागत है बाबू, तोहार सुबेरवे से खेत रखाई थे, तू तनी भरे काम बिटिया के बियाहे कागज का जमा करे गयो, ऐसा लागत रहा परदेस चला गयो है। अरे कागज पत्तर में टाइम लागत है, ओकरे बारे में तू जनते ना है, अंगूठा छाप हो, का बताई तुहका हम जाहिल जट आदमी कहिया काका। अरे अब बेइज्जती ना करो जाहिल जट कह के बाबू। बेइज्जती ना करी थे, ब्लॉक में यहाँ ज्यादा भीड़ रहा तो रिसीविंग मिले टाइम लाग गए थोड़ा, यह दे रिसीविंग मिला है, ले देखो। होइ गए? ओहो। हम का जान पाए बेईमान बाबू। है चिजिया तो लालटनवा के देखाइ लियो, पढ़े लिखे है। लड़का में दोनों पढ़े हैं बाबू। अच्छा, अच्छा, तू काहे नहीं पढ़े हो काका? हमरे जमाना में ये सब चल खुर ना आए रहा बाबू। चलत रहा, चलत रहा, तू पढ़ा नहीं चाहे, वही जमाना में यहाँ दूसर पढ़ाई करत रहो। अब जौने जानो, जानत हो। हाँ, जौने का जानो। साँड़ एक्कौ ना आया है बाबू। हाँ, उहे देखत हन काका, साँड़ तो एक्कौ ना आए है सारे। बहुत बढ़िया से निगरानी किहो। हाँ, तो भैया रखान है, जिम्मेदारी लिहा रहन, कौनो मामूली बात है? जैसे हमार काम जिम्मेदारी से के, हम तोहार काम जिम्मेदारी से किहन। काका, हम कहत रहन, जैसे सत्यारे बैठा रहत हो घरे, तो आए के यहीं बैठा करो, साँड़ बहेल्ला देखा करो, चाय पानी पियाई दिया करो। तो यस बात है बाबू, तो हमार खेतवा तू देखो, तू का चाय पानी हम पियाई दिया करब। उल्टा ना बोलो, उल्टा ना बोलो, तहार खेत हम काहे जाई रखावे? तो तोहार खेत हम काहे रखावे जाई बाबू? अरे तो हम कहा तर तमाकू खाई लिया किहो। तर तमाकू तू का खाए को कहा ठोकी बजाई अब्बे खवाई दी। ना, हम ना खाई थे। अब 10-15 हजार रुपया तनख्वाह दिए कहा बाबू तो रखाई। माफ करो, 10-15 हजार रुपया होई हमरे ना, तब कहूँ खेत ओत लिखाई कि हुआँ तू का तनख्वाह देबे। ना कहा तो अब्बे रखाई। नाही, माफ करो, माफ करो। अरे कहबो तू अब्बे कहा हम फट देई, घरे न जाबे यार, लड़कन का कागज बलाए भेजवाए देबे। अरे माफ करो, माफ करो बाबू, माफ करो। तू कह दे बाबू, अब्बे जान लियो हम घरे ना जाबे। अरे माफ करो दादा, माफ करो। दादा, हे प्रधानी, एक चक्कर और कह दियो, बड़ा नीक लाग। काओ? दादा, दादा। अरे यार, तू तो पीछे पड़ गयो। माफ करो दादा, माफ करो। एक चक्कर और प्रधान, एक चक्कर, हे प्रधान। अरे माफ करो बप्पा। हाँ, तेरी तो। ए प्रधान, इतना एक और। आओ, तनी भर। अब पागल होइ जाब हम यार। माफ करो दादा, माफ करो। हम बैठ जाई तब। कह दो बप्पा जाओ, ऐसे कहो तब जाई। कह दे प्रधान, प्रधान कह दो एक चक्कर, एक चक्कर। जाओ बप्पा, जाओ, तंग ना करो। जाई बच्चा। अब हम मर्डर कइले, कुछ रखे हो, दवाई रखे हो, जहर वाला? तमाकू खाबो? तमाकू से ना मरा, जहर की गोली रखे हो तो दे दियो। अरे बाप के सामने बदतमीजी। उतार हो, देखो मार दी के झापड़। बूढ़ पुरानी अवसान नहीं, जवन पटकना पटके के छितराई जाते हो। हट सारे, हट। कोई खाए चाहे ना खाए, हम जाइत है लकड़ी उकड़ी लेके जाब, अपने बनाई खाब खाली, कोई देबो ना कर। भाभी नमस्ते। नमस्ते। का भा, लकड़ी का करे तूरत? बनावे जाइत है। तब गैसवा का भा? गैसवा होई जहाँ होई, हमरे गैस नहीं। ई का तो कहता हर मूड खराब है का? ये हमें बोला तू टेढ़ है। जाओ अपन काम करो। मने हम आएन है कमाए के, तो अब घरा कौन काम करी, ई बताओ। अपने भैया बप्पा से नहीं हाल चाल पूछो, हमसे ना, हम कोई ना हुई। ई का है, मने बड़ी भाभी हो, ई कौन बात है? जब बड़ी भाभी तहार होबे करी, तब तूसे 10,000 रुपया मांगे ना देते हो ना? तो भैया के दिए ना, भैया लेना चाहिए। हम घर घर का सबका बांट बांट के पैसा दी घरे। अब तू हमें कचुआ ना, हम लकड़िया ना ले जा, बनाए खाइब ना, कुछ ना करब। भैया भड़की ही, का बात है, घर में जंग छिड़ा है का? का बताई, प्रधनवो पूरा दिन बेकार कइ दिस, खेत रखवाइस आपन, काम भले कइलावा लेकिन दिन बर्बाद कइ दिस। का भरे हियाँ काहे बैठी? तब घरा बैठ के का करी? इतना भड़की काहे? भाभी से गहना खाना मांगे ना दिहिन ही। का कहत ही? कहतिन बना के खा लियो, तेरे बाप का नौकर ना हुई। का बताई, ऐसे तो हम बहुत कचान जाइत है, बहुत नकद्दर परिवार से मिल गई। पता नहीं कौन मेरे के बाप महतारी रहे, एका कौन संस्कार देहिन, बहुत कचान जाइत है हमें से। और जानो तो का कह रही? का कह रही? कहतिन कि बना के पिलाइब ना है। का बताई, एका तो हमें बोली ना नीक लागत, बहुत अपशब्द बोलत ही। एका हम बात सुन ली थे तो हमार खुनौना कुल खौल जाते। अच्छा, परेशान ना हो, ठीक है, कुछ दिन के मेहमान और ही, ओकरे बाद जाबो अपने घरे दुआरे, करो खाओ, ठीक है। तुही मूड़े पे एक ठो भार ही हो हमरे, ना तो घर द्वार हम छोड़ के चला जाई। जाओ, ठीक है, बनाए के अपना खा लियो। जाओ, परेशान ना हो। बनाए खाई लो। का बताई, बड़ा नकद्दर पतोह मिल गए दादा। पूरा घरा भरन के यहाँ हमरे मारिस बर्बाद किहा दियत। आए गए एक जने और कमाए का है। अभी तीन तीन चार चार जने भूजर रहे, अब उन्हों आए गए खून पिए फालतू में। एक बात बताओ रे। का बताई? ते काहे इतना हरदम भड़की रहत ही? काहे ना भड़की रे? हैं? जलेबिया का कैसी हो गई, हुआँ बैठी रोवत ही? तो रोवे दियो। रोवे दी? हाँ। एक बात बताई, तनी अपने औकात में रहा करो, ठीक है? तुम्हें बोलित ना है तो तुम मूड़े चढ़ी जाती हो हमरे एकदम से ना। तो का तोरे घर भरे क ठेका लिहन कि बनाए बनाए खवाई सबका? तब तू केकर ठेका लिहा हो? मने बियाह शादी कइके लायन है तो तू बनइबो खवइबो ना हम्मे? नहीं। तब के बनाई हो? हम ना बनाए खवाए पाए कोई कहीं हम। ज्यादा बदतमीजी ना करो, ना दुई झापड़ मारब ना, बस औकात हाथे में आई जाई। औकात में रहे हो, ठीक है, नहीं घरा भरे खवा खवाई बढ़िया से अच्छी। ई का हो? ई का हो? अभी तो हमें जाने नहीं, ठीक है? अच्छा, 6 महीना में हम तोहे जाने नहीं पाए, 6 महीना में तो अपन रंग देखावे लगियो। तो होश में बोला करो, बेहोश ना रहा करो, समझो? नहीं तो तू का कइ लेबो हमार? का कइ लेबो यार? तनी एका तो बताओ। का कइ लेबो? हाँ। भुलाई गयो? का हो? का भुलाई गए? हम का भुलाई गए? 112 नंबर बोलवाए, समझ में आवा कि नहीं? एक बात बताई, ई कानून आनून के धमकी हमें ना दिहो रहे, तोहार औकात याद दवाई जब यहाँ से तोहरे नइहरे तक का जाने रहो। जब जेहलिया में पहुँचियो ना, तब जब बैठ के चक्की का आटा पिसबो, तब मजा निकली तोहार सबका। जाइत है, हमहू अपन काम करे। जाओ। जाओ करो यार, तू तो पूरा एकदम जान जो मूड डिस्टर्ब करके धइ देत हो। हरदम जब आओ सारे खाना पीना छोड़ के खाली लड़ाई झगड़ा तोर से करो। बप्पा, ए बप्पा, नमस्ते। खुश रहो, खुश रहो। कब आए हो? अरे आयन कब्बे नाई। अच्छा। घरा गएन देखेन रहबे ना किहे तो कहेन चली यही होबो। घरे वरे जाए के इच्छा ना होत बाबू, यही ठीक है। हाँ। हाँ। काहे, का भा, कौनो बात है का? जे होत है, जे टेढ़े बोलत है। के टेढ़े बोलत है हो? अब तुहू कहा तो इच्छा नहीं कहा घरे जाए, भाभी उनसे नमस्ते किहन, वहीं से शुरू हो गया उनका टेढ़ बोले का। का जनी का मूड खराब रहत है उनका। हमरे घर मा एक ठो ही पता नहीं कहाँ से नकद्दर आइगे भैया, यही के वजह से ना पूरा घर एकदम बर्बाद है यार। मूड खराब रहत है साला हरदम, जब देखो कच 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 कच। अब तुमसे टेढ़ बोलिस, बताओ का जलेबिया कहीं, हाँ? ओहू के उल्टा बोल दिस, कहती तोरे बाप का नौकर ना हन कि बनाए के लिलाई तू का हम। अब हम आएन, न पानी, न दाना, न कुछ। अरे अब नवा नवा आएन ना, कहती जाओ अपने घर वाले से जैसे मतलब राखो, राखे को राखो, हमसे ना मतलब राखो। ई कुल कौन बात भाई? बहुत हरामखोर है भैया, छइये महीना में आपन पूरा रंग दिखाए देस यार, एकदम का बताई, बड़ी करकचही मेहरारू ही बाबू। भैया कहाँ है? वही है कहूँ बाबू। हाँ। गए रहा है मजूर अजूर के बारे में यहाँ। अच्छा। गन्ना छुलावे। अरे हाँ। मुदीर, कब आए हो? नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। बप्पा, एक बात बताओ। का? तो कुछ आगे सोचा जाई कि नाई, कि ऐसे जब एकदम मूड़े पाई जाई तब होई? मूड़े पाई जाई तब नाई, देखो अबहीं तक अकेले दौड़ैया रहे बाबू, अब आइ गए है इनहू, ठीक है? तो दोनों जने हाथों हाथ काम कर लियो, ठीक है? जौन बुक सुक करावे के होए, टेंट टेंट बाबू जाए का बुक कराए दियो, क्योंकि जानत हो अब नया जमाना वाला, हमें तो पता ना है काव टेंट लागी, काव काव लागी बाबू। नहीं, नहीं, ओकरे लिए टेंशन न लियो, और कहूँ ना कहूँ कुछ हमहू जोड़ बटोर लिहन है, ब्याह से ब्याह भरे के, और मुदीर आइन गए है। हाँ, हाँ। तो भाई उन्हों मान मदद करिहें और दौड़ धूप लीन जाए दोनों जन, तू ओकरे लिए बिल्कुल बिंदास रहो, बस खाली एक कचाही तनी भर घर मा होई जाई लागत है। का भाई? बड़की जानत हो यार, हरदम खून पिए रहत ही, आज फिर ये कहे भैया, हम नाव सुन सुन के पाका जाइत है यार, और हम अबहीं उनके सामने परेन ना है बाबू, ठीक है बस। तो सामने परो जाए के तू अपने भाषा में समझाए दो, ठीक है? जौन हुई जौन देख लीन जाई, अब हमहू बहुत कचाई गेन। तो तू मारे वारे भाभी का का हरदम मुँह फुलाए रहत ही? दो मर्दे, जाने नहीं, जब से जलेबिया के बियाह ताई भवा है बाबू ना, तब से ओकरे जान जाओ, पता नहीं कवन ऐसन चिढ़ लाग है, कबो कही हमार पायल टूट है, कबो कही हमार झुमकी नाई है, और नैहरे के हम साड़ी पहिरी थे, अभी साड़ी नाई आवा है, दुनिया का नौटंकी बाबू देखाए ही। और तो जब कुछ बोलो, तब कानून के धमकी दे देती। तो अरे मने बाबू, साफ मामला है, महान यह होत है, जैसे जानत हो, पुरखन के जमानन का एक ठो कहावत रहा कि लड़किन के अंदर बाप का अंश होत है और बिटिन के अंदर महतारी का, ठीक है? तो जितना नकद्दर ओकर वो महतारी रही होई, उतने नकद्दर ही थी। तो बप्पा, हाँ? ऐसन है, देखो, अब ऐसी पंचायत किहा कौनो मतलब है नहीं, ठीक है? और चला जाओ, अपने भाषा में बताए दो कि खाना पानी बनाए लिए, और ठीक है, भूखे ना मर पावा जाई, और ना करे क होए तो अपन रास्ता देख लिए। हाँ, तो समझाए दी थे बाबू, मान दिक्कत ना है। हाँ, ठीक है, तोरे व्यवस्था देखो, जाओ। हाँ, हाँ, जाइत है, हमहूँ जौन करे के होई करी थे, टेंट वेंट, मतलब जाके देख लेव, वही का दिक्कत है। हाँ, हाँ, अब तू चला जा, तो फिर देखो खेत में हो, ना तो गन्ना उन्ना कुल वैसे छितरा के बहाए दे। अरे तू ओकर परेशानी ना झेलो, हम झेल लेबे। ठीक, ठीक, कौनो दिक्कत ना है, जाओ। हाँ, ठीक है, जाओ तू घरे समझाई दो, हम तनी मुदीर से दू ठो बात कइ ली। ठीक है, ठीक, कइ लो। तो और बताओ, हाल चाल ठीक रहा? हाँ, और बढ़िया भैया। तो फोनो नहीं कियो, तू अचानक कैसे चला आयो हो? अरे, वैसे कहन कि चली, शादी है घर में, तो चली, कौन जरूरी है बतावे का? नहीं, नहीं, ठीक हो भैया, जैसे अकेल हमहू परत रहन। हाँ। और ये घर के करकट से न तो हमार मूड वैसे खराब रहत है, लेकिन अब देखो, आई गयो भैया, हाथों हाथ काम लो का निपटा। अरे, हम है ना करा जे, भाभी के करकट करे का होत है? कुछ ना होत है, वो आदमी समझे भी नवा नवा है ना, तो उखलात बहुत ज्यादा है। हाँ, हाँ, तब। चलो, ठीक है तब। हाँ, चलो। आपन मान सम्मान सब भूल गए हुआ है, बैठी हुआ है ना हम ही। का करी थे बताओ? का करो? हाँ। इत्ते का रोज करकट ठाने रहती रे? का हम करकट ठाने हैं? अब हम जब सुनी थे तब का कबो जिलेबिया के यहाँ बोलबे, कबो लालटेनवा के यहाँ भड़की रहबे। भड़की रहबे? हाँ। तोरे सभे बहुत नीक करम करत हवा, हम भड़की रही थे। तोहरे साथे कवन गलत काम होत है का बताओ तू? सारा गलतियाँ हमरा है का? नहीं तो और घर में क्या गलतियाँ करत है तू? बहुत लायकदार ही, 6 महीने से तू आई हो तब गलती सबे करे ला, घर भरोसे पहले गलती नहीं करत रहे कोई। खटियो बैठे बैठे तू घर गलतियाँ देखत हो? नाही, हम नहीं देखी थे, तू ही देखत, तू घर तू ही मलकिन ही। तुम्हें खटिया पर खाना चाही, खाई लिहो, चाय पी लिहो, हुआँ खटिया बैठा हो। केतना तू बनाए भेजवावत हो? तब क्या बनावत? आय? सुबेरवे से ई बताओ, चाय बना के भेजू रहा? तब का? कब भेजी तू? भेजन ना, पी लिया था, वैसे भुलाए जात है। अरे तू केतना झूठी नहीं हो। तू झूठा हो कि हम झूठी हैं? लालटेनो के बुलाई है भाई, बिना चाय पानी पिए हुआँ बैठा रहे हम, ठीक है? बापू तो घूमते ही रहत हो और बतावत हो दुनियादारी आए हो बतावे। नहीं तो तू मर्दन में लगबो, मर्दन के दांत धरबो। तो का हम गरीब घर से हन तो तू सब जौने पहियो तौने हमें कहबो? तो तुहका के काव कहा था, गरीब घर से अमीर से नाय मतलब है, तुहका खाए के नाय मिलत, पहने के नाय मिलत, काव नाय मिलत? तो काहे सभे ओसरी ओसरी हमसे बाझा रहत हो? तो काहे बाझा रहत है के भाई, वका तुहू तो बताओ, तुहसे के नाजायज बाझा? के नाजायज बाझा? हाँ। अब आयो पहुँचते तू लड़ाई लाग्यो। अब देखी तो मने बताओ, रोज खोखत रहन तो उठ के खड़ी हो जात रही, हमरे सामने बैठी हूँ। तोरे से इज्जत करे लायक नाई हो। हाँ, समझो? हाँ, सही कहा थी ना, इज्जत करे लायक। इज्जत ना कइ पाइब तोहर सबके हम। हाँ, तब यह मान सम्मान सिक्का अइबे की हुआ है। जवन अब तू सेवा करत हो, वही मेर का हमहू कर। तुका का नाई मिला, का बतइबो? अपने नैहरे से लान ना है, कुल अभी साड़ी और कपड़ा पहिरित है, पायल एक ठो खरीदे के कहन, तवन कहो कि वह जोड़वाए दिहो। बड़ी झुट्ठिन दादा, ई बताओ तो बहुत ईमानदार हो बुढ़ऊ। अरे वो बेगवा भर के कपड़ा लेके आवा रहा, केका खर्चे लेके आवा? तोरे बिटिया खत्ती लावा रहा, हमें खत्ती नहीं लावा है, जौन बिहावा ठाने है। हमरे बिटिया चलती पूरा करके त ठाने ही। काहे ना ठाने रही? ठीक है, ओकर बियाह होन जाते, जब वो अपने घरे द्वारे चली जाई ना, तब राज रियासत टांग फैला के लियो घरा पर। चौका बर्तन हम करी, गुलामी हम करी, तहार सबके तो लिए ही के। अच्छा, चौका बर्तन के एहसान करत हूँ, मरे के बाद में यहाँ हमरे के ली। बिटिया कहें तो गाँव भरे महन पलहा मरा आवत हो, घूमा आवत हो कुलवरिया। हाँ, तो बिटिया हो तो कोई दुआरे जाए बैठ के 2 मिनट तो का होई गए? तो बिटिया कैसे सियत हम कुल दे दिए वो? और हम बिटिया का लाद ली देब, शादी ब्याह कर देब, अपने घरे जाए, बाकी लेक तो धन दौलत तोहरन का है ना। तो लिए खाए तो आज वैसे घूमे उघारे। देखो, टर्राव ना। काहे ना टर्राई बुढ़ऊ? ठीक है, ज्यादा ऐंठो ना, ना भाई। औकात में रहे बुढ़ऊ अब तू हूँ। औकात में? हाँ। मने तू हमार औकात देखबो? बिल्कुल देखब। अबे तू जानत ना है लालटेनवा का, हमरे डर से खाली तोका कुछ ना बोलना, हथवा गोड़वा जोड़ते तार तूर के बैठाए दी। बुढ़ऊ, अब्बे तहार औकात अब्बे तोहरे हाथ में पहुँचाए दिए अब्बे। अरे तू बहुत औकात पहुँचाए वाली, का करबो तू बताओ? लगाई दी फोनवा का? कहाँ लगा देबो? कवन तू बैठा है, ठीक है? कहाँ तू लगा देबो? लगाओ। रुक जाओ, 112 नंबर पर लगाई थे। 112 नंबर के धमकी दिया कचुआई दिहो सबे हमें वसरी वसरी। ई यक्के सबके धमकी ना दियो अबे बाबूलाल का। 14 केस झेले बैठा हन, एक ठो और सही। तब 14 झूठ फूट झेले हो, ठीक है, अब सी वाला झेले हो तब पता लागी। तू लगा लियो, लगा लियो, चाहे जेकरे लगे लगा लियो। रुक जाओ, लगाई थे, परेशान ना हो। हाँ, हाँ, ठीक है, परेशान ना हन, तू लगा लियो। केस के धमकी हमें ना दियो बाबूलाल, अपने जमाना भरे में यहाँ बहुत देखिन केस, ठीक है। उमरिया वैसे ना है हमारे, इतना होई गवा, खूब काढ़े हन हम कोर्ट कचहरी, तोहरे ना ही देखा। हेलो। जब से आई पूरा घर बर्बाद हाँ कर दी। साहब, नमस्ते। अरे हम घिसियावन डिहवा से बोली थे, बाबूलाल के पतुहा बोली थे। खत्म। न बोल ली समाप्त। हाँ, हाँ, ठीक है, आओ तो। परेशान ना हो, आवत है। अब्बे पहुँचत है, अब्बे तहार खबर ले है घरा भरे का। हाँ, हाँ, खबर लेहे, दो चार बात और बढ़ाइ देतिउ, हमें मारिन ही, गरियाइन ही। अब हम जाइत है, तोहार परपंच ना सुनबै, समझो? हाँ, जाओ, तू जौन करवावे के करवाइ लिहो, आवे दियो साहेब के यहाँ। बड़की साहेब वाली बनी हो, साहेब के धमकी दियत ही बाबूलाल का। इस समय लेडीज का केस बहुत आ रहा है, फोन पे फोन, फोन पे फोन, चाय नहीं पीने देते हैं लोग। देखते हैं क्या बात है। कोई दिख नहीं रहा। बाबूलाल का घर यही है? हाँ, हाँ साहेब, रुको, आई। क्या बात है, किस लिए फोन किए थे? साहेब, हमरे घर वाले हमें बहुत परेशान करत हैं। कौन तंग कर रहा है तुमको, बताओ? हमार आदमी और बुढ़ऊ और घरे वाले सब मिलकर परेशान करत हैं। कहाँ है? कोई दिख तो नहीं रहा है। बुढ़ऊ आ बगिवा में बैठा है। हाँ। और आदमी हमार कहूँ गए हैं, हम फोन करके बुलवाइत है उन्हें। बुलाओ इन लोग को, अभी खबर लेते हैं इनका। हाँ, ठीक है, बुलवाइत है। हाँ। ओ चाचा, इधर आओ। हाय रे दादा, ई सही में पुलिस बुलाए लिहिस हो। का गोहरावत हो दादा, आफत फाट परा। नमस्ते साहब। नमस्ते। अरे, क्यों तंग कर रहे हो भाई? केका साहब? आपकी कौन लग रही है ये? ए, पतुआ हूँ। पतुआ तो ये कह रही है कि जो है हमको तंग कर रहे हैं। अरे साहब, का बताई, इन्हें तंग नाई करत हैं, ये घरा भरेन का अकेले तंग किहा बहा देत हैं। उसके नैहर से जो है दहेज और ये सब नहीं आया तो उसको मार पीट रहे हो बाप पूत मिलके तुम। हमरे कमी नाई है साहब, ओके देखा जाए आपसे, देख लियो इतना बड़ा घर बनवाए हैं। अब ये खाली करकच के यहाँ एक ठो बिटिया के बियाह ठाने हैं बाबू। बिटिया के बियाह ठाने हो ठीक है, लेकिन अब काहे का ओका तंग करत हो भाई? ओका दिक्कत ना होत तो काहे का यहाँ जौन है वो फोन लगावत? जब हम कहेन कि अब हम बुलवाइत है तो कहत हैं बुलवाई लियो, हम बहुत ऐसे केस बहुत देखे हैं। का बात हो, का करे फोन किए हुए? ये साहब से मिलो। साहब नमस्ते। नमस्ते। क्या बात है, ये आपकी वाइफ है? हाँ साहब, हमार वाइफ हुए। तो काहे का यहाँ ओका तंग करत हो? नाहीं साहब, हम काहे तंग करबे? ई पता नहीं का एकरे मन मा चलत है, कुछ समझ में नाहीं आवत है बाबू। हम अपने बहिन के बियाह ठाने हन। हाँ, तो? तो ई रोज आए दिन कब्बो पायल तूरे रही, कब्बो कपड़ा के नौटंकी किया रही, कब्बो कही झुमकी नाई है। अब बताओ साहब, एक ठो बियाह अगर निपट जाए, ओकरे बाद में तंग करो, तब तो खैर बातो बनत है। नहीं, नहीं, वो बात तो सही है। तो आपको जब सब मिल रहा है, फिर क्यों मतलब इतना परेशान? कुछ नहीं मिलत है, ये सब घरा भर सब मिलुआ है। वैसे साहब ही पहिरे ओढ़े ही, आप बता लो, आपका देखात है कि ना? नहीं, देखात तो है कि पहिरे ओढ़े ही। हाँ, अब ये इनके कहे का मतलब ये है कि हमरे नैहरे के हुए, सब नैहरे अच्छा, ठीक है, चलिए, ठीक, कोई बात नहीं, सबको समझा दे रहे हैं और कोई गलती करना मत, ठीक है? साहेब, वका हमरे कुछ नाई कही, तू टाइम से खाना बना के नाई देती, अगर वकरे लिए मांग लियो तो घुरुक के बोलत ही एकदम। और खाली बिटिया के बियाहे के हमरे दिक्कत है, कहत ही कि जौन सामान उन्हें खरीद के देबो बियाहे में, वका सामान हमहू के चाही, तो हम कहन बियाहे बाद ले लियो, लड़कऊ है कहीं। देखो, आपके ननद लागत ही ना, तो ओके शादी होइ जाए दियो, ओकरे बाद में यहाँ इन्हें सबका समझाए जाइत है, सब हंसी राजी मंदी से रहो, बनाओ खाओ, खाना पीना दियो इन्हें सबका। साहेब, कहे के मतलब हमार है कि जैसे कि बिटिया बहिन का बियाह ठाने हो, तो हमहू कहेन नवा कौनो चीज चाहत है कि नहीं चाहत? नहीं, बिल्कुल चाहत है, लाइके दीहैं ना, काहे आपका हस्बैंड है, देखो हट्ठा कट्ठा है, लाइके दीहैं, अब कहूँ परेशान। तो कहीं अब मारा बुढ़ऊ से कहो तो कहत है, अब लट्ठी से मारब, गोड़वा टूट जाए। नहीं, हम इन दोनों को समझा दिए हैं, अब कुछ नहीं बोलेंगे आपको, ठीक है? और कोई, आप इतने लोग हो, और कोई है घर में? ना, एक लड़का और है साहब, गवा है टेंट बुक करावे। तो उसको भी समझा देना, कोई दिक्कत नहीं होना चाहिए। ना भाई, वका आए भवा है परदेस से, वका दुनियादारी से मतलब ना आए रहत है। तो चलिए ठीक है, कोई बात नहीं। साहेब चलो, कोनो दिक्कत ना है, लेकिन अभी इतना करकचही मेहरारू ही कि का बताई साहेब आपको। साहेब, तोरे मुँह कहत है हियर का। ऐसा मत बोलो, ठीक है? वो लेडीज है, वो जो चाहेगी वो कर सकती है। साहेब, तोरे सामने कचर कचर करे ही, देख लियो। ठीक है, अब समझा दे रहे हैं, समझ जाओ, दोबारा ऐसी गलती करना मत, ठीक है? ठीक है साहेब, ना हो कोनो गलती। साहेब, ये बुढ़ौतियों में एहन बुढ़वा छठियान ना है। नहीं, समझा दिए हैं। हाँ, ठीक। अब बुढ़ा है, कुछ कह नहीं सकते हैं, नहीं तो अभी देख रहे हो, एक डंडा देंगे तो अभी तुरंत सुधर जाएगा वो। समझ गए ना? हाँ साहेब, जाओ, नमस्ते। नमस्ते। देखियो अपने मेहरारू के लीला बाबू। यह तो हम पूछित है बप्पा, ई बताओ पुलिस कैसे मोहरे पाए? तोर मेहरुआ बुलाइस। हमार मेहरुआ बुलाइसी? हाँ। वो कौने कारण से हो? वही पिछड़वा गए ना तो बोल ना दिया ना तनी भर, बस भड़क गए और लगाए दी फोन बाबू, तो हम कहने सत हम केस बहुत देखे हन। क्या यार बप्पा, तुहूँ सठियाई गयो, मूड़े काम नकचान है। बताओ, तुहें ई कुल का करे, काहे के रहा कि ऐसा केस बहुत देखे हन। अरे तो हमें थोड़ी पता रहा बाबू कि लगाई दी फोन हो सही सही का। बहुत हरामखोर मेहरारू ही यार, ई तो इज्जत बेइज्जत के कोनो मतलबे नहीं एकरे साथे है। एक ठो बिटिया के बियाह ना हो रहत बाबू ना, तब बताइत इन्हें हम। चलो बियाह निपटी हो, देखा जाई पुलिस से कहो, साहेब आए, नीक रहे, अपन समझाए के चला गए। ठीक है, कुछ कहिन नहीं उल्टा सीधा, नहीं तो अब दू ठो गरियो देते। ठीक है, अब काम पर ध्यान देव अपने। ठीक है, हम जाइत है, वो पेंट वाले कहे घर वाला पोतावे के ना है, नहीं तो ऐसे परा रही है, एकरे करकच में ही है। ठीक है, ठीक, जाओ बाबू, जाओ। ठीक। एक से एक करकच पड़ा रहत है घर मा, का बताई। एक ठो मोड़े पे यहाँ बियाह ठने रहा, इन्हों बवाल एक ठो पेल बैठ गई। शायद हमरे मौजा में यहाँ पता ना है का वजह है कि रोज थाना पुलिस होत है, साला दिमाग खराब है। ए लालटेन। अरे प्रधान बाबू, जय राम। जय राम, का हाल चाल है? बहुत बढ़िया है बाबू, जात रहन पेंटरवा खिया, वह घर वरा पोतावे के रहा ना। अच्छा, अच्छा, केस मामला होइ गए रहा हो, तोहरे घरे पुलिस आए रही? अरे प्रधान जी, तुहे के बतावा? हमें साहेब बताए नहीं, वो चौराहा पे यहाँ होटले पे बैठा रहे, तो कहिन कि तोहरे मौजा में यहाँ एक ठू तहरीर है। तो हम कहा, "केकरे खिया?" तो बताइन, "बाबूलाल खिया।" अच्छा, अच्छा, वो आए रहा प्रधान जी ना। हाँ। तो हम मेहररुआ हमरे जो है कि 112 पर फोन किहा रही, तो आए रहा साहब, समझा समझा के चला गए हैं, बहुत कचवाए देती प्रधान बाबू, का करी। का कहा थी हो? अब का नाई कहा थी बाबू, देखो खाना खर्चा ओका दीन जात है। हाँ। वो आए दिन बखेड़ा खड़ा किहा ही, जब से वह जलेबिया के बियाहवा ठान दीन गए है ना, अब रोज आए दिन चीज जेवर का लइके वो बखेड़ा किहा रहा थी। हर गांव में यही मसला रहत है बाबू, मेहरारू सुख से जिए नाई दियत ही, अगर ननद के बियाह शादी तय हुई जात है तो। अब बाबू हियां तक बात पहुंच गवा कि बताओ, अब पुलिस तक के बुलाई लिहिस हो। पुलिस हम देख लेबे, तू आपन काम में व्यस्त रहो, खाली बस आपन काम देखो। ठीक है, तो वही जात रहन, जाई पेंटर से कह दी तनी भर। ठीक है। ठीक है, नमस्कार। नमस्कार। का बताई, अनहु से भाव मारे रहा था, होटले होटले चाय पी। अरे महीन के भैया, का हाल है हो? बढ़िया भैया। तोरे घरा गएन त पता चला तू होटले पे चाय पी आयो है। अमर लाग रहा चाय का तो कहेन पी ली। अच्छा, एक ठो काम रहा, ई बताओ, कराई देबो? बताओ भैया, जब कमवे करी तो कराइब काहे ना? बहिनिया का बियाह ठाने हैं। हाँ। तो घरा रंगे के रहा। होइ जाई कमवा, लेकिन चार पाँच जगह ही लिहान कमवा और। बाबू देखो, अब ज्यादा दिन बचा ना है, ठीक है, 28 दिन मात्र बचा है। तो ठीक है, कइ देब, अगर तहार कामे काजे घर है ना, तो जल्दी कइ देब कमवा तहार। हाँ बाबू, निपटवाइ देतो कोनो मेर तो जान जाओ, बहुत एहसान होत तोहार। होइ जाई, ओकर टेंशन ना लियो तू। तो कुछ भैया खर्चा उर्चा बताइ दियो, का परी? खर्चा 25-30 हजार रुपया होइ जाई, लगभग लाग जाई टोटल। तो 1000 रुपया कम कइ दियो, 29,000 दे दियो और का। लेकिन एका जाने रहो भाई, हमें बियाह से पहले कंप्लीट चाही। होइ जाई, कंप्लीट होइ जाई, ओकर टेंशन ना लियो। ठीक है, तो अब चलित है, बाकी ध्यान रखियो, हाँ? हाँ, ठीक है। ठीक। चलो भैया, एक काम और मिल गया, मनई लोग का बताइ दे फोन लगाए के कि काम जल्दी करेगा भाई, अर्जेंट है, फटाफट लगाए दे ना लोग का काम है भैया। पूरे मौजा मा नहीं के दुकान है टेंट वाला, तो भौवात है पता नहीं का। अब आधा घंटा होइ गया, बैठा है, हम इंतजार करावत है, उठे ना है अपना। का करे? जय राम भैया। अरे देर होइगा थोड़ा हो। और? और बढ़िया है। तो टेंटवा कै तारीख का बुक रखा है? यही जनवरी में 28 तारीख के हो। अच्छा, अच्छा। हाँ। तो मने कस रही, वीआईपी रही, कस हाँ, रही? वीआईपी हर चीज ओरिजिनल एक नंबर रहे के चाहिए, जाने हो। अच्छा, अच्छा। हाँ, तो लगाए ठीक तो चमके। अरे, वहाँ बोले ना भाई तुम्हें। हाँ। हाँ। और बरतिहा सुन लियो। हाँ। 350 बरतिहा और 150 घर, मतलब अरे, 500 पकड़ो। हाँ, 500। अच्छा, अच्छा। तो अतना जन के कुल व्यवस्था हमें चाही फुल। तो ठीक है भैया, होइ जाए तोहार व्यवस्था। हाँ। बस हमरे कारीगर हैं, आदमी भी बढ़िया हैं, लगा दे हैं। जयमाल। हाँ, हाँ। और कुल चीज बफर सिस्टम, हर चीज वीआईपी अब आपका वहाँ बोले ना पड़ी वीआईपी में यहाँ। हाँ, तो कुछ पैसा कौड़ी बताई दो ना। 65,000 रुपया के आसपास बैठी भैया। 500 मनई 65 है, हैं? पूरा। हाँ, हाँ, मतलब 500 मनई के 65,000 तक बिल बैठी है। हाँ, टेंशन लेके सब पूरा। हाँ। ठीक है, दिक्कत ना है, तो कुछ बर बयाना चाही कि मतलब ना भैया, बयाना तो देही पड़ी ना। हाँ। तो ठीक है, दिक्कत ना है। हाँ। हम 2000 भेज दी थे मोबाइल पे आपके। तो भेज दीन जाए और का? हाँ, मोबाइल हम जाए घरा, और भेजी थे, अभी हमें और काम है। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है, चलो। ठीक है, आपका बोले ना भैया ना। ठीक है। हाँ। ठीक। ठीक है, अच्छा। का रे, खाना ना बनाइस, कुछ खाए मिली कि ना मिली? हम तुसे एक बाजी बताए रहियन ना कि हम खाना ना बनाई, तो का बार बार पूछत हो खाना बना कि ना? काहे ना बनाइबे रे? हम ना बनाइबे। तोहार दिमाग खराब हो, बस दुइ ठो लगाई दे, बस तो मनई बन जाबो। लगाए तो देबे करबो। तू कितना बदतमीज, कितना बदतमीज हो तू। हरामखोर कहूँ के, तोरे पर हाथ ना उठावा जात है, लेकिन तू एकदम मूड़े चढ़ी जात हो। कहाँ जात हो भाभी? काहे, तू हमरे में बाझी हो? जात ही जाए दियो, नैहरे जइहें और कहाँ जइहें? हैं, दिमाग खराब किहा है ई मेहरारू हो। काका? आए बाबू। का करे बलायो है? अरे, एक ठो कागज आवा रहा बाबू ना। हाँ, हाँ। तो हम कहन होइ सकत है वो जौन फरमवा बिटिया वाला भरे रहा, वही खोज तो देखाइ ली तोहका। नहीं, नहीं, लाओ, देखी बिल्कुल। अरे, होइ गए 10-15 दिन आए हो। बिटिया वाला ना हुए काका ई। तब केस कागज हो बाबू? ई हुए नोटिस, न्यायालय से आवा है। नोटिस? हाँ, उतरौला न्यायालय से आवा है, दहेज प्रथा का केस लगा है पर। केकरे ऊपर बाबू? बाबूलाल। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार साहब, का हाल चाल? बढ़िया है। अरे, नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। बैठा जाए, बैठा जाए। बाबूलाल और लालटेन दुई जन के पा। एका रख लो चुप्पन, साहब आए हैं, कुछ समझ ली। हाँ साहब। इन लोग का जो है, दोनों का नोटिस आया है। नोटिस? हाँ, और ये हाजिर नहीं हुए। हाँ, हाँ। अब गिरफ्तारी वारंट आ गया है। अरे, तो कुछ होए जुगाड़ तो बताओ। जुगाड़ उसमें है ही नहीं भाई, ऊपर से प्रेशर है। अच्छा। हाँ। तो इन दो, मतलब इनको लेके जाना पड़ेगा, पेश करना पड़ेगा थाने पे। अरे साहब, मौजक बात है, कौनो मेर के अगर जुगाड़ होए तो बताओ। प्रधान जी, नहीं हो पाएगा। हाँ। होता तो हम खुद ही कर देते आपसे कुछ ले दे के। बहुत बुरा केस प्रधान बाबू। अरे, तब तोहरे तो पतुआ हुए। का बताई, इतना कुपत्तरी मेहरारू, जब हम जानित तो वह घरे बियाह ना करित बाबू। गलत किहो। मेहरारू तुमका दूसर लावे के चाहिए, का करती जब ठीक ठाक नहीं रही। अरे, का पता रहा, पहले जानत रहन बाबू। इन दोनों को हम समझा के भी गए थे। अच्छा। कि कोई जो है यहाँ मच मच मत करना। अरे साहब, कोई कुछ नहीं बोला, खाली खाना मांगे रहा बस। अब वो दहेज प्रथा लगाई है वहाँ जाके। दहेज प्रथा समझत हो कि मतलब दहेज मांगत है हम्मे, जैसे अरे बाप। गाड़ी घोड़ा आउर डिमांड, ठीक है? ये सब कौनो बातें नहीं भवा बाबू। अब साहब का कह सकत अब हम लेके जाई थे प्रधान जी, न अब कोनो कीमत पे यहाँ कुछ हो नहीं सकत है। अब काहे से ऊपर से प्रेशर है। हम का ले जाओ तब जल जमानत करवाई कोनो मेर के, और का बताई? हाँ, अब वो का आप देख लिया जाई, इन लोग को हम लेके जा रहे हैं। तो साहब, हम चले के पड़ी? दोनों के नाम से आया हुआ है भाई, गिरफ्तारी वारंट आया है, देखिए हमारे हाथ में है। तो प्रधान साहब, जी अब हमारे ले जाबो? बाप, आपके पिताजी को और इनको दोनों को लेके जाना पड़ेगा हमको थाने पे। प्रधान, कुछ करो हो। अरे परेशान न हो, ले जइहें न्यायालय में, यहाँ पेश करिहें, ओकरे बाद में यहाँ वहाँ जज के सामने बहस होई। और ओकरे बाद में का कहत हैं, अरे आइ जा। गवाही लगवाए के छोड़ाई लाई। चलो, आइ जा। चलो तुम दोनों चलो। जेली वेली में तो ना बंद करिए, ना वहाँ बंद करिए। जेल तक मामला ना पहुँचे पाई बाबू, हम प्रधान, ये बात बाद में करना, हम इनको लेके जा रहे हैं, अभी लेट हो रहा है। रुक जा बाबू, घर द्वार देखियो सही से बाबू, आए। हाँ ठीक है, ठीक है, हम आवा। अबे चल साले। ए प्रधान जी, तनी देखो। अरे परेशान चल। हम मौके पर।